परिया सोए रही 10 बजी का। आज वही गुड़िया, अब हम बता पूरा घरा दुआरा लीपी, गोझिया सोझिया बनाई, त ई मजे से आराम से बैठी बैठी खाए पसर पसर के। आज त कौनो न कौनो तरकीब लगाए के इनसे साफ सफाई जरूर करवाउबे। हाँ बहिनी भैया बाबू हो रे, नंदा ही तो का भवा, का घर में काम न करे के चाही? हमरे नान नान दु चार ठैया लरिका है, अब बताओ अपन लरिका संभारी, फिर एक जनी आवे तो चलो एक जनी खवाई दे, दोनों देवरानी वहीं आए बैठी गई इनकी। हाँ तो इन्हन से काम करवाउबे। का करी भैया बाबू बहिनी हो रे, कई बिधि जगाई, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत। दीदी, ए दीदी, अरे दीदी, चाह पकौड़ी खाए के होए तो उठाओ, कुल्ला मंजन दतूनी कर लियो। अरे बड़ी सबेरे सबेरे भौजाई चाह पकौड़ी बनाए डारिन। चलो भैया दादा उठी के जल्दी से मंजन बुरुछ करी और जल्दी से नाश्ता पानी करी। हाँ बहिनी, चाह पकौड़ी कहबे तो जल्दी से उठी उठी बैठी जइहैं। हाँ? अरे भौजी, बड़ी जल्दी सबेरे सबेरे चाह पकौड़ी बनाई डारे, परेशान काहे भई भौजी? चाह पकौड़ी? अरे भौजी, लाज इज्जत तो जानव रख लिहब। उ तो अब टेमइ बताई लाज इज्जत का। चलो हाली से उठी जाओ दीदी होरी सब जनी, अरे नाश्ता वास्ता बनावा खावा जाए सब जनी। हाँ हाँ चलो भौजी, चलो उठा जाए फिर, कुल्ला मंजन दतुन कर लियो सब जनी। चलो चाह पकौड़ी खाई चले। अरे दीदी, चाह पकौड़ी बनावे जाते रहन कि वहाँ नंचुनुआ उठी गवा दीदी, तो वहाँ तेल मालिश वालिश करे लागेन, तब दी आई गई अम्मा, आई गई अम्मा बहिरे से आई के, तब वह बरबराई लागी। तो फिर वह बेसन और प्याज घुआरा अबै रखा है, मंजन वंजन करा कुल्ला मंजन, बहुत बरबरानी है सबेरे सबेरे हमका बूढ़ा। ई अम्मा तो और काहे खातिन बरबरानी भौजी, हमका बता तो जरा। ई अम्मा एक दिन ऐसा ना जाई कि बिना बरबराए घर में रोटी खाई लिए। अरे दीदी का बताई, हमार तो करम किस्मत फूट गए। वैसे तुम्हार भैया बरबराती अम्मा तो उनका हाथ उठे लागत है, का करी? कहन कि चाह पकौड़ी दीदी होरी है, सबेरे सबेरे सबकी खातिन बनाई लई जल्दी से हाली से। तब लरिकवा माँ परेशान करे लागे, तब वहाँ आई बरबराए लागी कि लीप पोता सब परा है, आ कब करी हो? आ 4 बजे दीदी उठे न, 4 बजे, अब लीप पोती नहीं गवा घर दुआर। अब का करी दीदी, हम कहे नाश्ता पानी पहले तुमका पंचन का सबका बनाई डारी, नहीं तो भैया का जनतुआ है तुम्हारे कहिन कि हमारी दीदी उनका सबका 7 बजे 6 बजे नाश्ता पानी करवाए दीन करो। ई खातिन मारिया डरन के दीदी सुबेरे सुबेरे पियाजी और पकौड़ी हम कहन बनाए के चाह तुमका पंचन का दई दई, त लीपी पोती का करी? अब समझती नहीं न बूढ़ा, वो बरबराए लागी कि पहले लीप पोती डारो, तब फिर जौन है करो धंधा। वैसे हमार नंचनुआ रोवे लागत है। अरे भौजी, तुम काहे का टेंशन लेत हो? तुम चाह पकौड़ी बनाओ हमारी पंचन के ताई, अला हम तीनी देवरान जेठानी मिलके घर दुआर लीप पोती डारी। काहे टेंशन ना लियो, जा जा चाह पकौड़ी बनाओ जाए। अरे बहिनी, यह तो हम चाहते रहे ना, यह हम चाहते रहन, ये काम हम करी तो यह कई करें। हाँ बहिनी, अतना हमार कच्चा घर दुआर बना है, लीपे पोते में यहाँ दिमाग खराब हो जात है। चाह पकौड़ी तो बैठे बैठे बनाई लेबे, आ तीने के तीने लीप पोती के छुट्टी पइहे तो इहे खइहे। चला छुट्टी मिली। हाँ? सोचा रहा बहिनी, चला बड़कई जिज्जी के नैहरे हम बैठ के चुप्पे आराम से खाई चला, तो हियाँ नहीं छुट्टी। हियाँ अब घर दुआर लीपी पोते मलखिनी बनी है। नहीं तो आज गुड़िया पंचमी आई तो आज इनका घर दुआर लीपी तो ई चाह पकौड़ी खवाई है, ऐसे अच्छा तो अपन ससुरिया भाले। चला फिर दीदी, चली त हम बनाई चला फिर। गोबर आबर लाया धरियन दीदी होरी, लीप पोती डारा, देवाले वाले सब लीपे का है, नीचे लीपे का कच्ची देवाला है, वो लीपे का है, हर साल लीपित है, सीढ़ी लगाए लगाए चढ़ी चढ़ी के। नैहर का सुख चैन राजा देने ना दूंगी, नैहर का सुख चैन राजा देने ना दूंगी। हाँ? चला छोटका मंझला होरी, चला लीप पोती लई चला, देखा हमार भौजाई चाह पकौड़ी बनावे जात है, थोड़ा मदद कर दे, नहीं अम्मा बेचारी कहीं बरबरावे करती हैं। हाँ, चलो जीजी, का हम मना करित है, चलो जैसे अपन घर जैसे यह घर, हमका तो दोनों एक तरह है। चलो जीजी। अरे बड़कई जीजी, अरे तुम्हारे नैहरिया तुमसे मिला या ना, दो चार दिन से मिले का नहीं पावा, तो हम कहें चलो जीजी के नैहरिया मिल लई, वैसी गुड़िया सनी नव कर लई, आ तुम्हारी भौजाई तो अच्छा काम पर जुटाई दीनी। अरे कानून न करब, ला छोटका ला, गोबर ओबर ला, लीपा जाए, आ त लीपी गवा यह देवाल, यह देवाल रही गए। कानून गढ़त रही दे, चाह पकौड़ी अब ठंडी हो गई है, जौन बनाए रही जौन वहाँ न पाई है बहिना। ए नहीं तब अपने ससुरे से भलिया कम से कम थ्वारे परी रहा, हुआँ तो चाह पकौड़ी बनावे के पड़ते चंपा चमेली की तई, आ लिपई पोते के पड़ते, कम से कम हियाँ एक काम से तो छुट्टी मिली, खाना तो नहीं बनावे के पड़ रहा, चलो लीप पोती के अपन बैठी के खाई पी चले। अब बनइहे, अब बरा फरा सब बनइहे, गुझिया उझिया बनइहे, संझा तइया बे सब। हमका पचे ना करे के परी कुछ, लीप पोती के बैठा जा नहाए धोए के। हाँ बड़का जीजी, ई बात तो सही कहो। काहे कि हुआँ चंपा चमेली अकेले तो इहो नहीं करती, कम से कम चलो ये है कि भौजइयो खाना बना रही हैं, पंचे भला लीप पोती डारेन, अपन छुट्टी मिल गए, अपन आराम से संझा तक का झलुआ लुआ झूला जाई, बैठा पौड़ा जाई। अब का करे का? हुआँ चंपा चमेली होरी बनावे खाए चाहे भाड़ में जाए, का करे का? मनउबे करिहैं अपने मन से त्योहार त्योहारी। आंगन लिपाए डारो रंग बरसै, आंगन लिपाए डारो रंग बरसै। अरे बड़कई दीदी, ई त होलिन का गाना तुम गावे लागी हो। अरे गुड़िया चल रही तब गुड़िया कजरी गीत गाओ कि होलिन का गाना गावे लागी? अरे तो का करे का, होलिन का गाओ चाहे दिवालिन का गाओ, गौनई तो गौनई, तो पकड़िए है। आंगन लिपाए डारो रंग बरसै, सासु आवै झमा झम, बितव गिरै घमा घम। नीचे सासु ऊपर हम, रोवै सासु हँसी हम, रंग बरसै। अंगना लिपाए डारो रंग बरसै, रंग बरसै। हाँ बड़कई जिज्जी, ई बात तो सही कहे। कौनी बात रे सही कहे ना? अरे वह जिज्जी, सासू आवै झमा झम, बितव गिरै घमा घम। वैसे बड़कई जिज्जी, अरे हम तो यह सोच सोच के कब्बो कब्बो खुश होइले कि चंपा चमेली हुनके कौन हाल होत होइहैं रे। फोन करके पूछा जाए, भला आज गुड़िया उड़ियन में का बनाइन, का खाइन। अरे नहीं नहीं, फोन ओन करके ना पूछो। अब्बै फोन करे लगिहा त बहिने बूढ़ा कहि दिहैं, चली आओ, चली आओ बिटिया, का बनावे खाए अकेले। अरे दीदी होरी, अबे तक का तुम्हार पंचन का लीपिन नहीं गए। अरे तुम्हारी सहेली आई, चाह पकौड़ी खाए लिहिन, चली गई वनाए वनाए के। हम कहन पंचे लिपती घर दुआर, आ सारी चाह पकौड़ी होइ गई खतम, आ चाह खतम होइ गई, अबे तुम पंचे लिपत हुआ हो। हाँ? हाँ? हाँ?